दिन के छुट्टी मिला रहा, का का करे? का यार, 2 दिन के छुट्टी नाहीं मिला रहा। अबे 2 दिन के छुट्टी बहुत छुट्टी भे रहा जाने। ए जौन सजी कमवा दिहन करे है कि नाहीं बे? अरे यार, करे तो नाहीं है। चल हम तोका एक ठो आइडिया बतावत ही, हाँ, जैसे सजी अइहैं ना, उनके घंटिया लागी ना, तुरंते पेट दर्द के बहाना बनाए के निकल चले, हाँ? हाँ यार, आइडिया तो अच्छा बताए, लेकिन अब पकड़ लिए थे ना हमेशा गुरुजी। तो चला स्कूल चली, के बजत बाटे? अरे बहुत लेट होत बा, चल चली जल्दी से। हो देखा, दहजरा पूत यहाँ सोया है ना, 5 बजे उठा के ना तैयार करे है, लंच वंच पूरा बनाए धरे है। अब दहजरा पूत यहाँ सोवा है ना, खर्राटा मारत है, तुझे कुछ पाई जाई मारे खातिर ना। करे दहजरा पुतवा, बहुत नरक करे है हमारे रहते, हाँ? ऊपर से घरा वाले नरक करे हैं, दहजरा पुत तो औरो नरक करे है रे, हाँ? मने 4 बजे उठा रहे, फिर कहाँ सोई रे दहजरा पुतवा, पढ़ नाहीं पावत रे, हाँ? अबे फोन चलाए कहती रे, कहाँ से बतुआए कहती लड़के तो दिन रात ये कह देते, हाँ? पहले बता मम्मी, रात तो हमरे लगा सोई रहा, आ कैसे पापा लगा चली गए? बहुत तो देखा थे रात हम कहाँ जातिन सोए, कहाँ नाहीं जातिन, हाँ? अब पढ़ाइया लिखा में दीदवा नाहीं लागत है तोहार। चला तो यार तोहार खबर लिया मैडम जी, देखी तोहार कौन सा जी कस पढ़ावत है तुम्हें। चला। चल, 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 उठ, उठ, चल, चल स्कूले चल, चल। बे मम्मी, हम पढ़ब नाहीं, हवाई जहाज उड़ाइब हम। हाँ, दहजरा पूता, तोहार पापा नाहीं पढ़ी ना, तोहार पापा खेती बाड़ी खुदा उदा चलावत हन, उहे तू चलाइबा दहजरा पूता, तू नाहीं पढ़ पाइबा ढंग के, पढ़ के कुछ कई वैली, हाँ? मने हुआ देखा जैसे बपवा निकली, वैसे बेटवा निकले, दहजरा पूता नाहीं का कत्थम नाहीं बाटा कलुआ। हवाई जहाज वाज नाहीं उड़ाए बाटा, ठीक बाटा? हाँ। पापा इतना कुल पढ़ के का करिन मम्मी? हम नाहीं पढ़ब अब। हम उड़ाइब हवाई जहाज, हाँ, हवाई जहाज हम जब उड़ाइब ना मम्मी, तब देखबे त मुँह बाय बाय, हाँ। आ तो हम बैठाइब, उड़ाइब ना मम्मी। हाँ, दहजरा पूता नाहीं का, पायलट देखी त कैसे तू उड़ाइबा, दहजरा पूता देखी त हवाई जहाज तो कैसे उड़ाइबा, हाँ। चल स्कूल चल, चल, नाहीं तो मैं लतियाइब तू वहीं। चला। ई तो जहर बरवा नाहीं बाटा, झिलपैया जन नाहीं बाटा, इतना बड़ा बड़ा होई के बाटे, झोटा कटाए नाहीं पावत है, जाए कटाई ली, हाँ। आ ये तो हर जन बाटे, वो उखाड़ नाहीं भा, नाहीं तो सीधे साधा चला स्कूल है। दहजरा पूता नाहीं का नखरा बहुत बाटा, पिद्दा भर में है ही नाहीं, बात करिया झलकउआ, हाँ। मम्मी, ये कुल आजकल का फैशन है कि बाल कटावत है, तो बाल बहुत अच्छा लगता है, दरिया हमार हो जाई ना मम्मी, हम ऐसे दरिया रखवाई, हाँ, पुष्पा राज बने मम्मी हम। हाँ, दहजरा पूता नाहीं का, सोवा रहबा ना कहूँ, तो दरिया माचिस लगाए ले, सुलुग जाई कुल, ठीक बाटा, हाँ। हाँ? चल, अच्छा, चल। तो बताओ, आज कौन कौन आया है? अटेंडेंस बोलो। चिंकी। Yes sir. Chintu. Yes sir. Kitty. Yes sir. Kali. Yes sir. Golu. Yes sir. Kullu. Kullu नहीं आया है क्या? नहीं सर, अभी आता ही होगा, रास्ते में होगा। अच्छा, अच्छा। का यार, ई चोखा गुरुजी आई है एकदम, का बताई, मूड खराब कर दिया थी एकदम। अबे चुप रहा, नाहीं तो सुन लिया ना, तो गजब हो जाए, गजब, हाँ। तो चुप रहा, अपन मुंह बंद कर ले, साइलेंट हो जाओ, हाँ। क्या कोई चोखा गुरुजी कहा है? कोई कहा है क्या? नहीं सर। अच्छा, अच्छा। सर, आपका टाइम खत्म हो गया है, एक घंटी लग गई है। अच्छा, अच्छा, घंटी लग गई। मुझे तो पता ही नहीं, आप आती हो तभी पता चलता है कि घंटी लग गई है। आप ही का इंतजार कर रहे थे। वैसे आप बहुत सुंदर लग रही हो आज। Thank you. वैसे जो कल आप गोलगप्पे खिलाए थे ना, बहुत ही अच्छा था। ठीक है, तो आप पढ़ाइए, हम चलते हैं अब। क्यों, नींद लग रही है क्या? हाँ, रात भर जगता हूँ तुम्हारे याद में, तुमसे बात करते करते, तो दिन को नींद नहीं लगेगी तब क्या लगेगी? अच्छा, तो जाइए ना, एसी वाले रूम में ना एसी चला हुआ है, जाकर वहीं पर आराम से सो जाइए, ओके? हाँ, हाँ, ठीक है, जाते हैं। आप भी पढ़ाकर फिर चले आना एसी वाले रूम में, ओके? हाँ, ठीक है। लो, लो, मैडम जी बैठी है। बच्चे, आप लोग बहुत शरारत हो करते हो। चल, चल, दहजरा पूता, चल, चल स्कूल चल। आइ गे तोर स्कूल, चल। तो तू ही हो इनके मैडम जी? हाँ, हाँ, मैं ही हूँ, क्या हुआ? एका कुछ पढ़ाए ना सकते मैडम हो, हाँ? का करे बैठा थी कुर्सिया पे, कुछ पढ़ाई लिखाई ना जानतू तो पढ़ाई ना सकते हमरे बेटवा के, एकदम एको चीज एकरा ना आवत है। अरे, अरे, ऐसे क्यों बोल रही हो आप? पढ़ाती तो हूँ इसे मैं। इसे नहीं आता है, समझ में नहीं आता तो मैं क्या करूँ? और सारे बच्चों को देखो कितना अच्छे समझ में आता है। हम लोग तो अपनी तरह से बहुत कोशिश कर रहे हैं। पहला कोशिश आप लोग को भी करना चाहिए। आप लोग का बेटा है, आप लोग पहले इसके माता पिता, पहले इसके टीचर होते हैं, फिर बाद में हम होते हैं। इसे घर पे पढ़ाया करो थोड़ा बहुत, 1-2 घंटा तक। अच्छा, अच्छा, ए मैडम, अबे हमरे लोगन के एन्ने पढ़ाए तो तोहर कौन जरूरत बाटे? तू एन्ने लगे कौन जरूरत भेजे का हमरे लोग के? बहुत बात आवत है, लड़का सही से पढ़ाओ, ठीक है? अरे, आपको भी पढ़ाना चाहिए थोड़ा बहुत, आपको भी क्या करना चाहिए। अभी मारे पीटेंगे तो फिर बोलो लगेगी आप लोग कि मारते हैं, पीटते हैं बेटे लोगों को। मैडम कर दी, चाहे ना मारा चाहे गरियावा, लेकिन इन्हें पढ़ाओ, हाँ? ठीक है, ठीक है, अब मारेंगे भी और पढ़ाएंगे भी ढंग के, ओके? ये दहिजरा पूत लइका, जा बैठ वहाँ। अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, मेरा कान सुन्न हो गया, इतना तेज बोल रही है आकर कान में मेरे। सॉरी सॉरी मैडम, गलती हो गई। वैसे ही मेरा कान का पर्दा थोड़ा सा फटा हुआ है, तुम आकर कान में बोलकर और फाड़ दोगी। अब तुम चिंता मत करना, ओके? अब हम इन्हें मार के पीट के पढ़ाएंगे। चलो कल्लू उठो, सुबह क्या कहते हैं बताओ। मच्छरदानी मैम। हाँ? मुसलमानी मैम, नाना नानी मैम। हाँ? चल बैठ, बैठ, दहिजरा पुतवा, ई कुल नाई, गुड मॉर्निंग होता, ठीक बाटे? Good morning ma'am. हे भगवान, गुड मॉर्निंग के मच्छरदानी कहत, मुसलमानी, नाना नानी, हे भगवान। और शाम के का कहत ही? गुड इवनिंग, गुड दादा नानी। हे भगवान, हे परमानंद जगन्नाथम, ये का होत है रे? का सिखत है रे कल्लू? हाँ? का सिखत है? अरे गुड इवनिंग होत है। उहे, उहे, गुड इवनिंग मैम। चल बैठ ते, बैठ।